हारी रे हारी। चाहे जौन हुआ, मनाई गई बाब। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मा रली जा। वाह, देखो, आवत ही दखिनहा भौजी, देखत हियो, जैसे तनिक भर काम धाम निपटाए के सोचन, मूड फ्रेश करी, तैसे आए परी। अरे दीदी, नहीं जानती हैं, जो सर पे अपने पल्लू हमेशा रखे रहती हैं, वो वाली औरत कल सब लोग वहाँ जब खा रहे थे केले के पत्ते पे, वो दौड़ी दौड़ी आई हमारे पास, कह रही है, "तू नाहीं चलबू दुलहिन खाए?" ये दादा, कौने मीटिंग मा तोहरे लगे वो पहुँची गए रही, वहाँ देखेन है सबके सथवा बैठ के खात रही। अरे नहीं दीदी, खाने से पहले जब सब लोग वहाँ बैठने लगे धीरे धीरे करके, बस ये दौड़ के आई, हमसे कहने लगी। अरे मने कल्हिया देखियो है, जैसे आई तैसे फाटी परी सब जनी। अभी दूर हैं, अभी नहीं आ रही हैं। अरे वो दूर ना जानो, चिरकाहे के माई से वह देखती नाहीं खड़ी होइके बतुआथी, अब ज्यों वहाँ से छुटी है त्यों यहाँ आई हैं। सही। इनके लोग का एक आदत हमें तनिको अच्छा नाहीं लागत कि का करैली, जब नात बात अइहैं तो पकड़ के मुँह खड़ी हो जइहैं, तकर पानी पियब दुश्वार कइ दिहैं। ओकरे बाद मा कहे लगिहैं, "ये बहिनी, चली दादा, पानी धानी पियत है, नात बात है, मुँह पकड़े खड़ी रहत, नाहीं अच्छा लागत, बाद मा आइब।" हमको तो बहुत कॉमेडियन लगती हैं सब लोग, बहुत याद आएगी इन लोगों की। चुप रहो, चुप रहो, आवत ही। हे बहिनी जुगु चाल या प्रीति, तहार अम्मा कहाँ ही? आओ हो भौजी, अरे अम्मा का नाई देखी, वही तो रही घरिया के लगा, गोबर ओबर काढ़त होइहैं। हे, लागत आज सौकेर में जुगु प्रीति बहिनी खाना वाना बन के देवरान जेठानी बैठी ही आराम से। आओ हो ललका भौजी, अरे तू तो चक्के माई, तुहें देखी नाई पान। आइए, आइए। अरे का करी बहिनी, ऐसा ही तो तोहरे ही घरे मन लाग रहत है। अरे वो काहे भौजी? ननदोई तहार चला गए तो मना काहे लाग रहत है तहार यहाँ? अरे बहिनी, तू तो औरो मजाक करत ही हुआ। अरे नाई जनती, जब से तहार देवरानी आई, तब से हमरे लोग के घर जियरा नाई लागत। दखिनहा से कहन पहले तू चला, तब बाद में हम आइब। हम लोगों को भी बहुत अच्छा लग रहा है आप लोगों के साथ। ये दादा, तब तो दखिनहा भौजी कहत बाटी कि ये बहिनी तहार अम्मा कहाँ ही, तो हम कहन वही घरिया ओरिया में होइहैं, गोबर ओबर मानो काढ़त होइहैं। तो ये तो जवाली तो बहनवे सावली। कान बनाई रही, का आई के झूठ बोल देनी। हे बहिनी रिसियाओ ना दादा, मना यही लाग रहत है, बहुत नीक लागत है, मना कहत अपने घर जाबे ना करी, तो का करी? अच्छा चलिए कोई बात नहीं, आया करिए ना, है कि नहीं दीदी? हाँ, तनी आवेली तो मने मन साइन होइ जाल करत है। अहल्या, अरे बड़की भौजी आई गई, नहले दहला होइ गए, सभा इकट्ठा होइ गए हो। अरे बहिनी का करी, सही बात है बहिनी, का करी, तनी कह जियरा घर नाई लागत है, सही के जब से तहार देवरानी आई, बड़ा बढ़िया बतिया व्यवहारवा है ना। तो के बहिनी जुगुछा, अरे प्रीति बहिनी, जो तू ससुरे चली जात हू, तो वैसे हमहू दखिनहा ललका भटका करी था, तनी कह नीक नाई लागत। अरे तो आप लोग टेंशन मत लीजिए, दीदी का घर अब यहीं बन गया है, रोज मिलते रहिएगा। हाँ, तब और का। दीदी, हमको भी यहाँ बहुत अच्छा लग रहा है। हम तो सोच रहे हैं कि जब हम चले ही आए हैं तो क्यों ना अच्छी अच्छी जगह टहल घूम लें यहाँ। हमको बढ़िया बढ़िया जगह घुमा दीजिए दीदी, जैसे खेत, बगीचा, आसपास का दुकान। हे, ले चलो नहरिया प। ये हलिया। अरे इनका बतिया ऐसा रहत है, ले चलो नहरिया प। तो का भ दादा, खेत बारी बाग बगीचा कुल घूमे कहती, नहरिया छोड़ दी तो हम कहन ला हंसाई दी नहरिया। अरे देवरनिया बड़ी मालडन ही नहीं। हाँ जीजी, तब का। हे बुआ, हे बुआ। आई मुनमुनवा का रे, भाई कहाँ से फाट परे? अरे बुआ, खूब बड़े का झलुआ डारा बाय। ये उ के करे रे? चिरकहवा सारे के। चिरकहवा सारे? अरे ये ऐसे बोला करत है। दीदी प्लीज प्लीज, हमको चलिए झूला झुलवा दीजिए, बहुत अच्छा लगता है हमको झूला झूलने में। पहले हम लोग छोटे छोटे थे, जब गांव में जाते थे तो वहाँ टायर वायर का झूला सब लोग बनाते थे और पता नहीं क्या हेंगा डालते थे, रस्सी डालते थे मोटा सा, और बड़ा अच्छा लगता था, बगीचे में झूलने जाते थे हम लोग। ए बुआ, ले चल झुलाए ला छोटकी बुआ। ए, ई तो करिए रे, चीन्हे लाग छोटकी बुआ, बड़की बुआ सबका। ए बहिनी, सही कहा था मुनमुनवा, आओ चलिए इकट्ठे झलुआ झूला जाए। हाँ बड़ी भाभी जी, प्लीज हमको झुलवा दीजिए, बहुत मन करता है हमारा झूलने का, बचपन याद आ जाएगा। अरे दद्दा, चला हमहू ललका जीजी पियंग मारब। आई हो ललका जीजी, ये चला चला, हम तैयार बाटी, हमरे दुइ जनी हल्लुक बदन कहाई पियंग मारा जाई। चलिए दीदी चलिए प्लीज, गाँव में झूला झूलने का मजा ही कुछ और है। अरे हमरे लोग छोट छोट रहन, बहुत मजा आवे झूले में। मारा जाए पियंगी, सन्न सन्न पतवन छुआ जा मुड़वा। हे बुआ चलो। ए बहिनी आ चली, बड़ा बढ़िया मौका बा, हमरे लोग का काम धाम ओरान बा, तुहू अपन काम धाम निपटा के बैठी बाटिउ, नहीं तो फिर वह जुन से काम शुरू हो जाए घर का। हाँ सही बात है भौजी, आओ चलो चली मौज कई आवा जाए। दीदी सोच रहे थे ये वाली साड़ी निकाल कर थोड़ी हल्की साड़ी पहन लेते, साड़ी लाए भी नहीं है को। तो ऐसन करो ना डोना कि ई हमार ई बिल्लू कलरवा वाला सड़िया चलो तू पहिन लियो, और हमें ठू ग्रीन ग्रीन कलर का है वका हम पहिन ली। काहे से ई सड़िया ई बिल्लू कलरवा वाला बड़ा कंफर्टेबल है, एका तू पहिन लियो। ठीक है दीदी, ठीक है। हे, सूटवा उटवा पहिने का आदत है तो सड़िया नाई लाए रही। अरे भौजी, कहब तब कहबू कि मने कै दाई बड़ाई करथी, ये अबहीं तक ई साड़ी देही पर नाई डारे ही। कुल ओवर लियावर और टी शर्ट उशर्ट पहिनत रही दुनिया भर के जौन कुल चला है। ए भौजी, चलो झटे से ती झूल के आवा जाए। हाँ बहिनी, फिर हरो काम धाम देखे खाए। बातौ है। भौजी, अरे एक ठो कौनो बढ़िया लहरेदार गाना कढ़ाओ तो, जौन छोट छोट रहे तो गावत रहू सब है। अरे बहिनी, हम होसिया करी थे, तुहाँ कहे का जरूरत नाई परी। ए दखिनहा, एक ठो कढ़ाओ तो। चलो भौजी, हम कढ़ाई था। बहुत मजा आ रहा है दीदी, गाइए आप लोग, हम सुनें, बचपन याद आ गया। हे हमैं सड़िया मांगा द कानपुरी पिया, रंग है कपूर पिया ना। हे हमैं सड़िया मांगा द कानपुरी पिया, रंग है कपूर पिया ना। जबले सड़िया ना ले आइबो, तबले जवना ना बनइबे, हमरे जवना के बनाई मजबूर पिया, रंग है कपूर पिया ना। हमैं सड़िया मांगा द कानपुरी पिया, रंग है कपूर पिया ना। या बड़की भौजी, एक ठो अपना कढ़ाओ तो। ए, एक ठो हम कढ़ाई दी, बहुत नीक होसान है। अच्छा दादा, तू ही गाई दियो। जब होसान हो तो तू ही गाओ भौजी। हरे रामा मुसवा चले ससुरारी, मुसरिया गावे गारी रे हारी। यो मोरी मैया, ई कवन गाना गायू? देखियो जीजी, हम जानत रहेन हम गाइब तो ई गाना टोकी जाई। अरे रहे दियो हो ललका, जौन जेकरे आवत तौन तेका गावे दियो। नहीं जीजी, एका हम गइबे नहीं करब। दूसरा गाय दो भौजी, लेकिन बड़ा बढ़िया रहा। नहीं, चाहे बढ़िया हो चाहे जौन हो, हम नाई गाइब अब। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारली जावे ना। कह लियो अपना बड़ा बढ़िया गाई, मारी जइहैं। ए दादा, ई गाना हुए तो हमरो तो गाना रहा। हाँ, मुसवा चले ससुरारी, मुसैनिया गावे गारी रे हारी, ई गाना हुआ कहो। अरे हे दखिनहा, चुपाई मारे रहो। ये लोग लड़ती झगड़ती हैं तो और अच्छा लगता है। ए हमरे भौजी लोगी। हे हनुमत कौने दिशा से अइलो, सोन कलंक जलैलो ना। ए कैसे कनघल्यो सात समंदर। हे कैसे कसिया पहिचान्यो ना, ये हनुमत कौने दिशा से अइलो, सोन कलंक जलैलो ना। हे जुगुच्छा, ए प्रीति बहिनी, अरे कह दो अपने देवरानियों से एक ठो गाय दिए। हाँ हो बहिनी, कहो गावें। हाँ हो बहिनी, गावा हो एक ठो, झलुआ झूलक बहुत शौकियात रही, कह दो गावें। अच्छा, अच्छा, ठीक है, गा दे रहे हैं। हे पड़ गए झूले सावन ऋतु आई रे, पड़ गए झूले राम राम कहते कहते अल्लाह दुहाई रे, पड़ गए झूले सावन ऋतु आई रे, पड़ गए झूले। Very good, very good. कम। बहुत बढ़िया गाई बहिनी। जंगल भारी में करैली तूरा चलबू या सखी, दुआरवा पर ससुरुआ नवैया बैठल बाटे या सखी। मोरी मैया, यह मेरे रे घानी। यह देखो, देखो जीजी, गड़रिया पित्त मारी मारी है इनका बात हम। तो गावे बजावे नहीं दी हैं। ये बहिनी झगड़ा ना करो हो। गुस्से में और अच्छी लगती हैं। का भवा चढ़ाई के गुर्राई का हम ताकत हियो। कवन गाना आखिर गावे जइ ठू कढ़ाई था तइ ठू तू टुपुक दिया थियो। ए बाऊ बंद करो झलुआ, चलो घरे, ना होइ जाई झगड़ा अब भौजी लोग मा, कसिका होइ जाई। ये हमारे भैया लोग, बहिनी लोग, आर के कार्टून वीडियो मा झलुआ वाला बढ़िया गाना परा बाय। हम तो भंड होई गे, गौही नहीं मिला, वह चैनल अब देख लिहा। और चली था भैया बहिनी लोग, हमरे लोग नाई दादा, दोनों जनी कहीं अब मारू होई।